कहती भैया, एलईडी एक डब्बा वाली अटै। का डॉक्टर, तू पागल ओगल होइ गया है का एकदम से? तो? अरे हमारे कहे के मतलब जौन बीमारी होत टीबी उ है, बहुत खांसी आवत है। अच्छा, बीमारी वाली। हाँ। चली जल्दी जल्दी, लेट होता है, मरीज आके लखत होइहैं सारे। जौन एक दुई मरीज अउबो करते हैं, दोबारा अउबो नाहीं करते हैं सारे दवाई लेहे के बाद। चली जल्दी, लेट ना करी। चली जल्दी जल्दी, लेट होता है। पहुँच तो गए, बैठा तो है सरवा। चली पूछी एक्को ग्राहक व्राहक आयन कि नाय। डॉक्टर नमस्कार। नमस्कार, नमस्कार। एक काम कर, पहले तो उठ, पहले उठ, उठ। ई बताओ। हाँ। साफ सफाई कई दीन एकदम ना? सब साफ उफ कइके रखे है, दवाई उवाई। कौनो मरीज उरीज तो नहीं आ रहे हैं? एको ना आ रहे हैं। एको ना आ रहे हैं? नहीं। अरे यार, सारे के का फालतू रखे, यही कमरा समरा बनवा ली, ते का हटाएंगे सारे के जल्दी यही। डॉक्टर, वहाँ पैसो देते, रोज साफ उफ करी थी। अबे दीन तो रहे बे अगले महीने में। अगले महीने में दे रहा, ये महीने में तो ना दे रहा। काहे, खर्चे का हुआ है? खर्चा बहुत है, इतने कहा था। गुटखे खाबे हुआ है। और का खा, बता, बता। ले, एक काम कर, निकला, सुबेरे आई जी तुम समय, ठीक है? ठीक है, जाते हैं हम। हाँ, जा। सरवा चला गा, गाहकी उहकी नहीं देखात है। अरे यार, दवाई खतम होइ गया, दवाइयो मंगावे का है। सबसे बड़ा चिंता ही सतावत है हमका, एक मिले साले गलत दवाई दइ दीन रहे, अउबो न भा, कतहूँ टपक तो नाहीं गवा। चला जाए दे, का दिक्कत है, टपक गवा होए तो कौन ओकरे घर वाले के पता चले कि हियाँ से दवाई लइ गिरंग। कौनो जरूरी थोड़ी है हियाँ से दवाई लइ गिरंग, बहुत डॉक्टर हैं। चला ठीक है, कौनो दिक्कत ना है, कस्टमर के इंतजार के, कौनो कस्टमर आवे तो। अरे यार, एक कस्टमर आवत तो है, आवे दे जल्दी का तो। चली देखी डॉक्टर, पता नाहीं कौन दवाई दे दे हमरे बुढ़िया के, हमार बुढ़िया टपक गई, परेशान कइ डाए हैं डॉक्टर एकदम से हमका सबका। आवत यहाँ तो एक गाहकी यार। का डॉक्टर साहब? हाँ? डॉक्टर साहब, ई कौन दवाई दे दे, हमार बुढ़िया जो ना भगवान का प्यारी हुई है। का? बुढ़िया हमार भगवान का प्यारी। अरे, ई तो इतनी खुशी वाली बात क्या है? खुशखबरी, खुशखबरी, खुशी। आओ बैठा पहले, बैठा, बैठा, आओ बैठा। अरे, ई का कहत हाँ? अरे, इतनी खुशी वाली बात क्या, आओ बैठा। अरे डॉक्टर साहब, बहुत मजाक होइ गवा। ई दवाई देखा, कौन दवाई दे, हम घोर के पिया, हमार बुढ़िया तुरंते टपक गई ही। अरे, ये तो बहुत खुशी वाली बात यह है ना, भगवान उनका मयात है, अपने पास बुलाए ले हैं। पहले नंबर डॉक्टर साहब, ई पहले दवाई देखा, मजाक खतम। एका जैसन घोर के पिया, हमार बुढ़िया वैसन खतम होइ गई। अरे यार, ई तो हम गोर होए वाली क्रीम दइ दीन रहे। हमका लगा बुखार बताए रहिन, टेंशन में दइ दीन, साला समझ ना आई। हमका लगा इन्हें टुपुक गए बुढ़ी बहन के। अरे यार, हमहिन गलत दवाई दइ दीन रहे, बुखारे के मांगे रहे, हम लगावे वाली क्रीम दइ दीन, इमे टपकिन के काम करे, बहाना मार दी। अरे, एका लगावे के रहन। लगावे के रहन? हाँ। लेकिन वो तो कहीं खाए के दे है यहाँ। अरे, उनका सुनान न रहा होए, ई भी हमका लगा खत्म होइ गइन। चला जाए दे, बतावा, और कोनो दिक्कत तो ना आया है? नहीं, कोनो दिक्कत आहे नहीं, और हमरे तनी के मूड़ पिराता है। का मूड़ पिराता है? हाँ, मूड़ पिराता है। अच्छा, मूड़ पिराता है ना? एक ऐती बैठ जाता हो। हाँ, हम देत ही दवाई, डरा ना। कौन दवाई दइ दी इनका? ये दइ दी। ले दवाई, एक एक खुराक खाऊ, अपने बुढ़िया के तीरा पूरा ना लील लइ जाऊ। अच्छा, तनिक देख लेई दवाई, ज्यादा पढ़े लिखे तो नहीं है, लेकिन इतना देखिन लेई थी। हाँ, हाँ, ठीक। अच्छा डॉक्टर साहब, ई कौन दवाई दे दे? पॉइजन लिखा है एमन। का? पॉइजन लिखा है। अरे हाँ, पॉइजन लिखा, साला इन्हें कहा थी जरूरी है पढ़े लिखे। एक काम करे, हाँ, थोड़ा गड़बड़ा गया। अरे, दवाई सोचा था जो ना दे दे बुढ़िया के, नहीं टपक जाए। नहीं, दवाई ये दूसरा उठाओ जात रहे, गड़बड़ा ये होए, कौन है? ला दवाई, एक के दाम पी लू। ई का कहता डॉक्टर साहब, एक के दाम में? अरे, मतलब एक एक ढप्पन। अच्छा, ठीक है, एक एक ढक्कन पी लेबे। हाँ, ठीक है। ठीक है। हाँ, पैसे दे दे जा। कै रुपये देई? 100 रुपये तो दे दे। 100 रुपये पूरे लेबे, 10-20 लौटाई दो इनसे। लिया हो, अच्छा देखी छुट्टा है कि नहीं। अबहीं तो छुट्टा ना आया है। अच्छा ठीक है, फिर बाद में आउब तो लौटाई दे है। चला ठीक, आवत जात रहू, बाद में ले लूँ। ठीक है, हम जाते ही। चला यार, बोहनी थोई है, कम से कम ऐसे अरे गरे आई जाथिन। बोहनी भैया, बहुत बड़ी बात आई है। और क्यों नहीं दिखाता है यार? एक जने आवत यहाँ और आवत हैं, दुई जने आवत हैं। हाँ भाई। आवा जल्दी जल्दी, पीछे पीछे यहाँ। कहते डॉक्टर साहब नमस्ते। नमस्ते। कहते हमरे एक बीमारी है, तई हमारा इलाज का बता देते हैं। तू दवाई लेके आए? हाँ, दवाई लेबै। अच्छा। अरे पहले हम बात करते, हमसे बात करबे, कौन सी बात करता है? अच्छा, दवाई दे का है? हाँ, दवाई दे का है। ले। अरे डॉक्टर साहब, पहले बीमारिया पूछ ला का है। अरे हाँ यार, दवाई रखा। का बीमारी है? डॉक्टर साहब, कहते हमरे टीबी होइ गया, तई देख लेता, खांसी बहुत आवत है। कहती भैया, एलईडी एक डब्बा वाली अटै। का डॉक्टर, तू पागल ओगल होइ गया है का एकदम से? तो? अरे हमारे कहे के मतलब जौन बीमारी होत टीबी ऊ है, बहुत खांसी आवत है। अच्छा, बीमारी वाली। हाँ। अरे तोहार बीमारी बहुत छोट है। तू बताओ पहले तो का भा है? हमारे गंझार टेढ़ होइ गई है। पहले एहमुर सुना, हमार मेहरारू बाटिन, ज्यादा एहमुर ओहमुर ना है। पहले बात सुनो जौन हम कहत हैं। अरे नहीं, मेहरारू या पहले दे दी दवाई। हमरे सथवा आए हैं, हाँ। आवा, बैठा, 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 आवा। नहीं। बैठ जा डॉक्टर साहब, ना भाई तुरंते हम दूसरे डॉक्टर के पास। अरे नहीं, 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 ठीक है, तोका जात हो जाए दे, इनका छोड़ दे, इनका दवाई दे देब हम। हाँ, काहे नहीं, छोड़ देते हैं, चिंता जिन करा। हाँ, हाँ। अच्छा, ये बतावा। हाँ। इलाज है तोरे पास कि हम जाए फिर? एकदम बढ़िया इलाज, अपने के ऐसे इलाज कतौ पउबे न करबे। बतावा। हाँ, का भा, टीबी भा है? हाँ, कहते डॉक्टर साहब बहुत जान ला दवाई करवाए, आराम ना होता है, कबो को इतनी खांसी आवत कि खून निकले लागत है। अरे यार, टेंशन ना ला, एक एकदम सिंपल इलाज है। बतावा डॉक्टर साहब। ले ये 75 मार के सो, ये सुबेरे सब टनाटन होइ जाए। का बात करता है डॉक्टर साहब, बहुत मारी थी, वही वजह से खांसिए आवे लाग। रोज सुबेरे संझा पिया थी। चुप रहा, बतावत है, काहे में बोलत क्या, मतलब बेइज्जती हमार करती है, हाँ? और तू ही तो बतावत है, तो हमारी कौन गलती है? बतावत है, ठीक है, हम बतावत है अपने हिसाब से ना। तो ले ये काम करा। हाँ। तू ले ये दू ठे इकट्ठा पी ला। अरे डॉक्टर साहब, दू दू तीन तीन ठे कबो कबो हो गया था। तो भैया तबो ना ठिकान? नाही डॉक्टर साहब, बिल्कुल ना ठिकाते ना, बिल्कुल। तो भैया एक इलाज है। हाँ बताओ भैया, बताओ, बताओ का है? एक काम करा, हाथ जोड़ के भगवान से माफी मांग ले, कह दे हम आवत है तोरे शरण में। अरे ई का बोलत है डॉक्टर साहब, ई का कहत है? भैया तोहार इलाज ना हो पाए, इहे मांग ले, ठीक हो जाए सब। भला बताओ तू डॉक्टर यार, अरे यार एक भैया इलाज है, ऐसे कैसे, मतलब तू दारू बतावत है, दवाई को ना बतउबे नहीं भैया। जब अरे दारू इतना ढेर के पीबे त कहाँ जाए? उहे बतिया ना, डेली डेली दारू तो एक एक दू दू पीबे त कहाँ जाए? का बात कर दिया, इतना दारू कहाँ पियत रहे, एक दो शीशी पियत रहे है। तो हम देखत रहे ना, खाना भूल जात रहे दारू का आगे। ये उतना चला। तो ये काम करा, फालतू परेशान ना हुआ, दवाई उवाई हमें ना काम करे। तो? भैया पहले जो उनको दवाई बताए रहे उहे काम करे। अच्छा। दारू चक्कर यहाँ तक हमरे बाबू की जमीन बिकाई, घर बिकाई गए, खुद तो खुद हमरे बाबू तक चला गए। ता बीमारी कौन चीज है अटई? अच्छा डॉक्टर, तो लेकिन हमार खसिया कैसे ठीक होए? अरे यार, उहे में सब ठीक हुई, उहे सुबह शाम, लेकिन तनी तनी ले, ठीक है, एक एक ढप्पन ले बस। अच्छा, मेन बतिया उहे पड़त रही, हम इकट्ठे पी जात रही। उहे बतिया है ना, एक एक ढप्पन ले, क्यों बताया ना, ठीक है? चला ठीक है। हाँ। अब समझ में आ गया ना? हाँ, समझ में आ गया। समझ में ना आए हो तो डॉक्टर इतना अच्छा समझावत है। हाँ, समझाइए ना, एक एक बोतल ढरकाए रहा तो और का होए? अबे और पिए कहा था का डॉक्टर साहब? हाँ। दो दो तीन तीन बोतल पिए का है ना? अरे नहीं बे। तो? दो दो तीन तीन ढप्पन। बहुत अच्छा करे हैं। अच्छा, मतलब तो अब सोच बहुत हंसी आवत क्या है, हंसी हाँ? नहीं आवती, अब ठीक है। का ठीक है? अब कम होइ जाए ना। का डॉक्टर साहब, एक दाएं और कोनो दवाई न हो जौने में पियत रही बराबर है, दो दो तीन तीन शीशी? नहीं यार, ये चलबे दुइयो दिन न चलबे। काहे? दो दो तीन तीन ढप्पन पिया बस, ठीक है। चला ठीक है, तो मतलब ठीक होइ जाए बीमारिया ना? हाँ ठीक, सब बात छोड़ा। तोरे का बीमारी भवा? अरे हमार करिया सुबह से पकड़े से टेढ़े टेढ़े चलत ही हम। करिया पकड़े है? और का? करिया दवाई तोका दे दी? हाँ, कोनो दवाई दे दे, पीस सोझ होई जाई एकदम ऐसे। एकदम ऐसे अकड़ जिया, बुढ़रान ना। नहीं, अकड़म ना, ऐसे सोझ चले लागी। हाँ, चले लगबो, दिक्कत ना है। एक काम करा हो, हाँ। वहीं से नौक दे दे दुई ठी। का हो, दरुइया? हाँ। अरे, अब तो जोड़ी एकदम मस्त हो गया है। हाँ, हाँ, ये चाहते रहे, हाँ, संगे संगे पिए। का डॉक्टर साहब, इनका मजाक लागत है, बता दे। मजाक ना, सही बात कहते, मिल बांट के पियत जा। हम नहीं पी पाई तो, अच्छा, दारू सारू। डॉक्टर साहब कहते चखनो के साथे चले। मंगा ला, फिर हमहू आ जाए भी लगते, और का? बाबू हमरे गुजर गिन ना, बाबू के बुला ले। एक नंबर के, चला ठीक है एकदम। चला सुनत गया ना? ना, हमका दवाई दे, हम ओकर ना पियब। ना, इनका हम दवाई दे दे, एक काम करा, तू निकल जा। कहाँ निकल जाई मेहरारू हमार अटिन, अकेले कहाँ निकल जाई? अच्छा, तो मेहरारू का? चल। अरे चल, हम छोड़ देते ही ना, तू चला, हम आवत ही। ना, छोड़े ओड़े ना, एक काम करो, दवाई दे इनका। हाँ, दवाई इनका देते ही। कौन दवाई दी इनका यार? का बा डॉक्टर साहब, समझ में ना आवता है का? अरे डॉक्टर पे शक करता है। ए, चला आवा, चली जाएंगे। अरे नहीं यार, तू चला, इनका हम छोड़ देते ही ना। अरे तोरे समझ में आवता, दवाई कौन दे हम? कब से खड़ी है, यही टेढ़े टेढ़े करे, इनका सबका बात ही ना चुकत है। ले, ये एक एक ढप्पन पिए बस सुबह शाम। का डॉक्टर साहब, ये तो लड़किया के दवाई अटे, देखा यार। अरे हाँ यार, एका नहीं उठावत रहे, ये ई वाली उठावत रहे। ले। का डॉक्टर साहब कहते, एका कैसे खाए का है? एक काम करा, एका बोतल सीधा लील लइया। ले। आई प्लास्टिक या नटाई में जाबो करे, तनी बड़ी के है। अरे, वैसे पूछते ही है, अब ई समझा, में ढप्पन लगा, एक एक ढप्पन पिए का सुबह शाम। हाँ, तो ऐसे बतावा ना, तू तो कहा था खड़ी बोतल लील डावा। तो डॉक्टर साहब, हमें ना समझ में आवता है, ये नहीं पिए का है कि मऊ के पिए का है? तो हाँ वाली दवाइये बताए तो वही, उहे पिया बस। अच्छा, वो मतलब हमरे खातिर वो वाली दवाई है? हाँ। आ इनकरे खातिर? इनके खातिर ई वाली है। डॉक्टर साहब, इन्हों बता देते यार, उहे पीतिन तई साथे रहतिन तो जौन बोलतिन बोलबो न करतिन। नंबरवा दिया तो बताए देब, समझा देब बढ़िया से ना। ई का बोलत हाँ, गलत बात नहीं है, डॉक्टर है, डॉक्टर की तरह रहा। अरे नहीं भैया, गलत समझता, नंबरवा दे दे, मतलब फोन उन पैसे वैसे बकाया तो दिक्कत ना आया है। हाँ, तो ले हमार नंबर ले लिया। तो आए ना बकाया हो पाए, ठीक बा? हम बकाया करबे न करब, हाँ, पैसा लेके आए तो वो तुरंत पैसा देता ही। तो कितना भा, 25 रुपये, 30 रुपये भा होए। एके 50 एके भवा, और जौन तुका बताए ओकर 50 फीस बा, 100 रुपये दे। का बात करता है? बतवाई के लेते यार डॉक्टर। अरे हमार फीस गया 50, ई तो कहा तो इनका देख के तो कम लगा दी पैसा। तो कोई डॉक्टर सही लागत है? ना, हमका ना सही लागत है। का कहता है यार? सा का कहा तू का? का डॉक्टर साहब, काहे पिछड़ा जाता है? अरे पिछड़ा नहीं तो यार, कुर्सी और आगे करे जात रहे। अच्छा, कह ले, कह ले। हाँ, हाँ। तो फिर बतावा, फिर कितना पैसे दी, सही सही बतावा। 100 रुपये दे, चला, हमरे पास समय ना आया है। डॉक्टर साहब, एक आधे गोराए वाली दवाई दे देते हमका। गोराए वाली? इन्हन बीचे गेहूं में आई गए रहे ना, बहुत करिया आई गया है। ससुर, बचपने से हमका लागत है करिया है। हाँ, ये बात सही कहता, हाँ। हाँ, तो मैं गोराए ना पउबे फिर, ठीक है तू? ये वाली ले ली का? ले ले ससुर, एक टुपुक जेबा पिए के बाद। का बात करता है डॉक्टर साहब, और कौनो ना आवा गोराए वाली? ई वाला यूज करा, गोराई जाबे। फेयर ब्राइट, अच्छा, ऐसी गोरात हिन बनाई ना? हाँ। चला ठीक है, ले आकर रख ले, फ्री में देता है डॉक्टर साहब। हमरे बरे है ना? अरे हमरे भी ना है, तू पहले न पहले इतना गोर गया। का भैया, ई का बोलता है? अरे कुछ ना, मतलब ई दवाई वाई के साथ फ्री मिलत ना, ई मतलब क्रीमिया ना। फ्री में ना, हम खरीद के लिए आई, ठीक है? अच्छा चला ठीक है, फिर 100 रुपये एक काम करा भाई, ले लिया, इनका समझ के मतलब उधार कर दिया। अच्छा ये लेंगे, लाइए तू फ्री में ले जा। अरे भाई। ठीक है। नंबरवा दे दो लेकिन आपन। अरे हेमू चला, हेमू। का भैया? अब इनसे काम है, इसे बोल। हाँ, हाँ, सब मिले पहले नंबर भाई, तू एक काम करा। हाँ। पहले हमका दवाई दे दे, वो मतलब कि पैसा दे दे, तो का हम चला जाई बस, बाद में और कुछ। हाँ, हाँ, तू दे, तू जा। ला पैसा ले बाटू। ना, हम पैसा ना ले। रुका, हम लेने देते हैं। अरे यार, 100 रुपये एक तो जेबा में रहा, उहू में चली आइन, दवाई टिटिम में बढ़ा दी, निकरता हूँ ना आया है। एक काम करे डॉक्टर साहब, देखा कड़ी कड़ी नोट गया है। एकदम कड़ी है यार। हाँ, तो चली फिर। हाँ, चला, चला। ओरिजिनल है यार, डॉक्टर साहब। चली? चला, आवत जात रहू। इनका दोबारा दवाई दिखावे पड़े। अरे यार, हम कहते काहे दोबारा, अब वो ठिकाए गई हैं वहीं में। ना ठीक है, हम डॉक्टर हम एक तू है यार। तो ऐसी दवाई दे जौन एक दाम ठिकाए जाए ना। एकदम कोनो डॉक्टर दवाई ना दे, ठीक है? चला ठीक है, आ साथ हुए फिर आउब हम। नहीं, साथे ना, इनका अकेल लिया, अकेल भेज दे है। का बात करता है, चला हो ना, बिना मतलब कैसे बोलते रहिए। चला ठीक है, जा। ठीक। हाँ, जा, जा, जा। चला आवा, चला, दोबारा इनके साथे अकेल ना आओ, सुन। ना आउब तोरे संगे। हाँ, चला। चला, आज का कमाई ठीक ठाक हुई है। एक काम करी, बुलाए दू का रजवा का। राजा, तो यहाँ आवा यार। का बा? चला, हम जात ही, ठीक है, तू दुकान रखे। ठीक है, जा रखे है। जौन थोड़ा आवा थिन गाहकी, हाँ। थोड़ा बढ़ा चढ़ा के हमका बताए दे करा, ठीक है? डॉक्टर बहुत अच्छा है। ठीक है, बता दे। बाकी बुराई नहीं करे, जनते हब्बे कैसे ही। एकदम सीधा है। ठीक है, दुकान रखे, हम जात ही। ठीक है, जा, यहीं बैठा है। ठीक है।